अरे हमार रनिया, तू कहाँ चली गई रे दादा, रे दादा? पूरा जंगलवा हेर डारेन, कहूँ देखात नाहीं हो रे दादा। आज 3 दिन होइ गए, न खनवो खाए जात है, न पियसियो लागत है रे दादा। आज 3 दिन होइ गए, कहूँ तू देखात नाहीं हो। हे दादा रे दादा। पूरा जंगलवा हेर डारे, तब्बो नाहीं देखाई पड़त हो। का करी? यह जनतेन तो तुका घरही मइहाँ रखतेन, गोड़ हाथ कुल जोर लेतेन रे दादा। अब हम का करी, कहाँ जाई, मर जाई रे दादा। अरे दादा रे दादा, हे हमार रनिया, अब तोरे बगैर कैसे रहब हम रे दादा? अरे दादा, बड़ी तकलीफ है रे दादा, अब का करी रे दादा? अरे हमार रानी हो, कैसे कटी अब हमार आधा जवानी हो? कौन है रे? तू कहाँ चली गई दादा? परेशान होइ गए जंगल जंगल हेरत हेरत दादा। हे चाचा, हे। हाँ भैया। हमरे मेहरुआ कहूँ देखे हो? नहीं तो भैया, हम तो ना देखेन, केस करू बताओ तो हो जंगलवा में। अरे चाचा, ओका घरा मार दिया ना, तनी थोड़ा बाते बात होइ गए रहा। ओकरे बाद में यह कहूँ भाग गई हो, हेरिथन मिलत नाहीं। तो काहे कहिया तू मार दिया भैया? अरे चाचा, बस ऐसे बाते चीत में यह होइ गए रहा, मार दिया ना, अब वो 3 दिन से मिलते नाहीं हेरिथन। मार के है तो गलती किहो। जौन है ओका मारे के चाही, मेहरारू के घर का इज्जत से राखे के चाही। तो तू ओका का करे मार दिया, मार के है बहुत बड़ा तो गलती किहो तू। अरे चाचा, गलती होइ गई, लेकिन अब वो मिलत नाहीं है रे, अब का करी हम बताओ? तो अब काहे के भय रहा झगड़ा? अरे थोड़े थोड़ बात करती होइ गए रहा। कौने बात कहिया बतइबो कुछ? अब का बताई हम तुमका चाचा, होइ गए रहा थोड़े थोड़ बात करती, ओकरे बाद उ तब से गायब ही, मिलते नाहीं, पूरा जंगलवो हेर डारे। मेहरारू के मारे के चाही, मेहरारू कहिया तो सबे जौन है घर के लक्ष्मी हुए, उन्हें घरे राखत है, तो तू मार के यह तो बहुत बड़ा गलती किहो तू। गलती तो होइन गए चाचा, लेकिन अब का करी बताओ? अच्छा बताओ, झगड़वा काहे भय रहा? बताई दी चाचा। हाँ बताओ। सुनबो? हाँ। चाचा, हाँ। उसने एक दिन एक शब्द ऐसा हाई फाई बोल दिया, समझत हो ना चाचा? हाँ, हाँ। उसने एक दिन एक शब्द ऐसा हाई फाई बोल दिया और वो हमको बाबू बोली और मैं उसे माई बोल दिया। हाँ चाचा, ये सही कहा था। सही कहा था। अब भैया तोहरन जानो, तोहरन के झगड़ा मैटर हुए, हमें का पता, हमें जौन बतइबो हुए तो हम जान पइबे। आखिर भय का भैया? अरे भैया, ऐसे छोटे छोटी बात खरती झगड़ा होइ गए रहा, मार दिया ना, अब वो घरा छोड़ चली गई। 3 दिन से हेरिथन, पूरा जंगलवो हेर डारेन भैया। परेशान ना हो, वो मिल जाई। कहूँ यहीं कहूँ जंगलों में हुई और ना जौन दिक्कत हुई तो चलब हेरुवाई देबे, परेशान ना हो। हाँ, समझे? हाँ, चलो। का भैया, का हो, का पंचायत होत है? कब से ओका खोजित हन, हाँ। कब से ओका खोजित हन, हाँ, हाँ। गाँव और जंगल झाड़ी मा, हाँ। गाँव और जंगल झाड़ी मा, ना मिली तो तेल छिड़क के आग लगा लेब गाड़ी मा। अरे यार, गाड़ी मा ना, दाढ़ी मइहाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, टेंशन ना लियो। हम खोजोइबे तोहरे मेहरारू, तहार मेहरारू, हमार मेहरारू। चला रे। सर, ये नहीं कहे। अरे मने गाँव घर के हो, तब दिक्कत कौन है? अरे चलो, मिट्ठू। साथ में। अरे अच्छा, चलो, हेरवाई लो भैया, चलो, चलो, चलो। हेरवाओ, चलो। चलो। हे दादा, मिल जाई ना? हाँ, चलो, हेरा जात है भैया, मिल जाई, मिल जाई। अरे दादा, ओ हमार करेजा, ओ हमार रानी, कहाँ हो? भाभी हो। भौजी हो। पतोही हो। भैया। पतोही हो। ओ भैया, पेड़वा तो नहीं चढ़ गई? अरे चाचा, एका समझाओ, कहूँ बनरी ना। कहूँ कौआ उआ हुआ, ससुर जोन पेड़वा चढ़ जाई। चलते ना हो, हरा जो नहीं चढ़िया कौआ उआ। ऐसन ऐसन आदमी के ले आओ तो। परेशान ना हो, तोर दुल्हनिया मिली। अरे दादा। और मिली चाहे जहाँ, चाहे जितना दूर चली गई हुई, खोज के हम लाइके कमाई। कहूँ आज चाचा अगर ना मिली हमार मेहरारू, तो हम जहर खाए के मर जाब। नहीं बेटवा, ऐसा नहीं करा जाता है, चलो। अरे गरीब दुखिया के बहुत मदद करा जाता है। अरे हमार रानी, तू कहाँ ही हो? अरे तेरा ना छोट कर बच्चा, चल हेरुआइत है। हाँ, और तै जो ना परेशान ना हो, हमरे सबके रहते, हमरे कौने दिन रात के काम है। बैगन। चल हेरुआइत है। हे चाचा, तू सही कहा तो मिल जाई। अरे हम कहते चाहे वो 80 कोस चली गई हो, तब्बो चलब हेरुआई लेके अइबे। हेरुआई लेबो? अरे अब हमरे होते हुए और तू दुखी रहो। चाचा, हम तो दुखी ना तोरे बिनो बते, लेकिन इनके दोनों को ऊपर अरे नहो सारे चली हैं। अरे नहीं। ए, हमार करेजा, अब चल ना जाते, चली आओ दादा। हाय रे दादा, हे हमार करेजा। भाभी। आय। भौजी। बैगन। ये का कर, यही में गोहरावा जात है? ये पतोहिया का आवाज। अलाप लगावे तो यहाँ अलाप लगाए। आ, आ, ये कौन में गोहराई है? कहीं ना जाना। अरे, आवाज मार दे तो दूर तक जाई ना। ये मुँह चुदरवा आवाज लगावत है। अलाप मारत है, तू वही संगरिया मजा लेत हो आए हो हमार। ये हम मजा ना ली थे बेटवा। वो तो उन्हें खींच के करते हैं कि दूर तक आवाज जाए और कहूँ है तो आवाज दिए। और सुर में बोला जा रहा, कम से कम सुने तो चली आवे, क्या ना है। मतलब, हाँ। गलत समझ गए यार। या तू आए हो स्टेज पे, यहाँ तुमका हुआ मंच पा बुलाए नहीं कि सुर मा तू गावत हो, बस अब हो जाए, तुका अवार्ड मिल जाए। चला यार, ये रहा है कि झगड़ा कर रहा है, चलो। यहाँ लुंगी धोती कुल साला खुल खुल जाते हैं जंगल में बाज बाज के, तार इतना काम कराए दिया। हे चाचा। हाँ, और तू जो भारती हो, कहते वाला आप लगावत है। अब वो आवाज हुए बदल गए तो मान हम का कह सकी? अरे सुनबो तो। हाँ। बसात का है हो? ए मर्दे, तू मैं लागत है कौनो जानवर मरा है। हाँ, देखो यार, बहुत जानवर घर लागत ना है। ई कब्बे से ना इस बसात है, लेकिन तोरे लोग सूंघ ही नहीं पावत हो। तब है ना, जीव मचला रहा है एक पाया, अजीब लागत है गंध। ते नहाए का आइस रहा? हम तो नहाए का आए ना। ये मर्दे इनसे सबसे पूछो। बहुत गन्हात है यार। हे चाचा, एक बात कही? हाँ, कहा देखो तो यार, इनको जानवर में तो नहीं मरा। ये बताओ, नहाए का? यह देखो यार, ये गोड़वा में यहाँ लपेटे है वो। ए मर्दे, गुह बूढ़ा है। जा रे, वही नल पे ना वो धोवे। भगाओ, पता नहीं कहाँ कहाँ से ले आओ। धोए आई थे भैया। धोवे के आओ। हाँ, हाँ, ठीक है, जाए। ये लड़के, चला और आगे तक हेरवाई थी, तब मूड मारी, जो है ना, मूड खराब हो गया यार, इतना बुरा गंध है और भूख बहुत तेज लाग गए। चाचा, हालत खराब है, 3 दिन होए के खाए के नाई मिला है। बैगन। अब मेहरारू के वियोग खाली हम ही समझ सकित हन, तू तो समझ नाई सकत हो। हम का समझ पाइबे, तोहरन वजह से ही भाई, तू झगड़ा न करते हो, न मेहरारू जात। अभी देखो ये जंगले में यहाँ काटा कूटी कुल हमरन के गड़ के है, वो मेहरारू तहार और मरा जाए हमरे। अरे चाचा, जब तू कहे रहा। तोहरे चलती चलत है भैया, चलो जौन है कहूँ दाना पानी कराओ, ना हम चले भरे का क्षमता ना है। चलो अब भूख लाग है। तोहरो लाग गए है? तब इतना तेज भूख लागे, कब्बे ना ढूंढा जात, हम नाई मिलत ही, तब का करा जाए? अरे ससुरो, हम 3 दिन से नाई खाए हैं, और तू तो लील उल के सुबेरवा चले होबो। हमें पता रहा कि गायब ही तो 3 दिन हम भूखे रही। चक्कर आवत है यार। अरे दादा, तुमसे ज्यादा तो हमार हालत खराब है। अरे तू जवान मनई, हम पुरनिया मनई, अब तहार उमरिया हमार उमरिया बराबरे रही। साला जीव कच्चा भया, घर से एक तो और कचान रही थे, और एक तो साथे मइहन दे दिनी गूंगा लड़का, और कच्चा भवा हन यही मइहन, परेशान रहो यही मइहन, जीव कच्चा हो जात है एकदम। चलो। हाँ, ये परेशान भवा रहो एकदम। भौजी जब जब भैया पुकारे, भैया चल आवे नदिया किनारे। ई का रे सारे, ई का रे? या का दादा देखो तो ढिंगड़ई सूझा है। अरे ई का गावत हिस यार, या देख कि नरवा में यहाँ से कुल देख गड्ढवा डोम न कहूँ बैठी उठी हुए। बैगन। सब सबे भागी आवत है। या का तो ससुरो ढिंगड़ई सूझा है। अरे भैया, हम कहन थोड़ा गावा करी, कचाई गए, हेरत हेरत भौजी कहिया। अब बेटा हम कौन ये मिस्त्री यार? अरे बूढ़ पुरानिया। हाँ। छटक के निकली? हाँ, छटक का। अरे यार, ते डंडवा पकड़ तो, अपन डंडवा हमार लिहा। चोदी गई है। जाओ। अरे चाचा। बुढ़ौती में यहाँ गया, पतुआ ही, अरे बताओ। वो यार, गड्ढा में कूदन, वो जौन है, वो गोड़वा ए, हमहू पकड़ लेबे। ये देख। आओ। ए, खाए ना है यार, दम ना लागत। हे राम हो, देख गड़ गए, चप्पलो फट गए। अरे, ऐसे अगवाइबो। अरे, रुक जा। ऊपर से खींच, ऊपर से खींच। काका, ऊपर से खींच। अरे, रुक जा। चला, तोहरे सबका हम संभारब तो हम्मई के संभारी? अरे, तो इहो ना कहूँ कि हम तो टाइम किया ना। अरे काका, एक बात कही? तो एक बात ना, दो चार बात कहो भैया, बहुत कुछ दिक्कत हो जात है जंगल पानी में। चाचा जानत हो? हाँ। बगैर पियले बर्दाश्त ना हो। ये का कहा थी? ये का कहा थी? काका, मतलब खाए। हम कहीं दूसर कुछ कहा था, हमें कौन है? वैसे चूहा कूदा तो हम कहे, सुन न हे चाचा। हाँ। अब हालत बहुत खराब होइ गए। हालत तो हमरो खराब है भैया, हम का करी? हे, दुइ मिला, जंगलों में तो जात ही नहीं, गोहराओ। कुछ गोहरा, पूछ ले तो। हे भैया, हियाँ आओ तो बाबू। बताए दे भैया। का हुआ है? ये जंगलों में का करत हो भैया? गाँड़ मरवाई था, मरवाई बे। ये छोटुआ से। अबे पटकत तो है अबे। अरे कहाँ साँड़, कहाँ बछवा? देख, ढेर बदतमीजी ना करते। हे भैया, हे सुनो यार। हाँ, बताओ। लागत है तुहूँ टेंशन में हो, इनहूँ टेंशन में है। इनके मेहरारू ही हेराई गई और भाग गई घर से। अब हमरे हियरा जात है, साड़ी लाल पहिरे रही, कहूँ देखे हो तो बताई दो भैया, वह हमरे हियरा तहन। ई बताओ। तू गलत समझ गए हो। तोरे सबके हम ठेका लेने हैं यार का? ए, चल भैया, वो वाली है भैया। ये ना हो, लागत है हाल है नहीं, खत्म मेहरारू। हाँ, लागत है वो बहुत बुरा टेंशन। अरे दादा, दादा, बड़ा हालत खराब होइ गया। का करा जाए? हालत खराब होए चाहे जौन होए, चलो भैया, कुछ नाश्ता पानी करवाओ। चलो पहले नला पे यहाँ तो। ए, देख, वो आवका कहा गया रहा कि जौन है ये धोए धाए का और हियाँ ये जौन खड़ा है। का बे धोए बे हो? बैगन। अरे बुलावे गए रहा कि धोए का है, तो वहीं मिले हो। अरे तो हम यहीं बैठा रहन, का करी? कहीं सोई के जाए सत्यार में। हाँ, तुमसे हम का बताएं? पानी उनी पिए को ना? बैगन। भैया, यहीं बैठो, हमरे भूख लाग है, अब हम चल वल ना पइबे। अपने अपने चप्पल पर यहीं बैठ जाओ। तब के चल पाई यार, दुइ रोज से इन्हीं के पीछे दौड़त दौड़त। अरे, गुलरी फूल होई गई। अरे काका, हेर नाई पाए हमरे मेहरारू कहिया। तब का करा जाए बताओ, सुबह से तो हमरे लगा है, अब तार नसीबिये खराब है तो हम पहले कुछ मंगाओ, खावा जाए, तब दम हो जाए, तब हेरा जाए। काका, का खाबो तू? राइस। एक प्लेट बिरयानी। एक प्लेट चाउमीन। हमें मंचूरियन। लौंडिया के आवाज के बोला है काका, तू बोले हो? नहीं, हम तो नहीं बोले। तै बोली सी? हम बिल्कुल नहीं बोले ना। तो हमें लागत है ये बोली, तै बोली सी ना? हाँ, हम नहीं बोले। तब के बोला है? अरे तोर दिमाग में पता ना, वह बतिया घुसा है। सुने ना है तू? हम सुने ना है, लेकिन बोले ना है। और तू? हमहू सुने ना, नहीं बोले। हम तो नहीं सुन पाए, कनवा में बांधे रहे, हो सकत है एकरे वजह से ना आवा हो दिया। अरे काका, का बताई अब तुमका। अच्छा चलो छोड़ो, बताओ, ये बताओ। हाँ। का बतायो रहा तू? एक प्लेट बिरयानी। तू का बतायो रहा? हमार राइस। एक प्लेट मंचूरियन और माजा। कवन हो रे? तनी समनवा आओ, कवने मुँह से मंचूरियन खाबे? तनी समनवा आओ तो। अरे काका, ई तो हमार मेहरुआ हुआ। जो ससुर के नाते तोर मेहरुआ हुआ? हाँ। ले लो, तब का भाभी, बैठो इसी। परेशान कर डालो। अब मिठाई वो मंगावत रहो, खाए पिए वाला, मिठाई उठाई मंगाओ। भूख तो बहुत जोर लागे हमरे, सब खाबे, तू का खाबो? अरे काका, यका हेरे के चक्कर में यहाँ गोड़े में कांटा गड़ गए, ओकरे बाद में तू गिरियो पड़्यो, इतना पसीना बहाई दियन, ये गुहो बूड़ गए। हाँ, वो तो गुहो बूड़ गया, नरक घत गंधात रहा। नरक घत गंधात रहा। और करिए जा, तो बहुत बढ़िया टाइम पर आए गई है। एक काम करो काका ना, बैगन। तोरे लोग जाओ मंचूरियन खाए लियो, लाओ। और हमरे चली घरे खावा जाए। नहीं, हम ये खाबे। मंगाओ जौन है भैया, हम तो खाबे बगैर भूख लागे, खाए बगैर कहाँ। तब तोहरे लोग खरती तो मंगाई थन, लेकिन एका कहते हैं कि हमरे चलो घरे खावा जाए, नहीं, नहीं। ठीक पड़ी। हम ये खाबे। तो ठीक है, इन्हें सबका पैसा दे दी थन, जाए ले आवे। और हमहू के मंचूरियन लायो। ला भैया, हमरे तो खाए लेबे, तोहरे चलो, हमरे घरे खावा जाए मंचूरियन। जब कही थे हम ये खाबे। फिर एक बात समझ ना पावत ही। नहीं, हम ये खाबे। काका? हाँ। अब जाओ तोरे सब जाओ। अरे तो हमरे तो जाबे करब, तोहरे ले जाओ, तोहरे का तो घरे अब तोहरे जाओ, पैसवा देन खाओ। बाबू, हम जाए थे, जाओ। अरे काका, फिर भाग गए हो। फिर अब फिर से हेरे, पकड़ो, पकड़ो। अरे नहीं तो फिर से हेरे, पकड़ो, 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 पकड़ो।